झिनकुकम्मा, या झिनकुकम्मा, या मोटकी भैंसिया कहाँ मरि गए रे? कहाँ मरि गए ते देखाए नाई परत है, कब से चिल्लाइत है, और कहाँ रहि गए ते नाई आवत है रे मोटकी, या मोटकी भैंसिया कहाँ मरि गए रे? है जिंदा उंदा कि नाई? अरे दहिजुर के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए, आइत है, का चिल्लात हो, का नरियात हो, आय? रात भर गायब रहे हो, कान कहाँ रहे हो, आइत है, रुको। का नरियात हो, का नरियात हो, आय? और कहाँ रहे हो रतिया भर तू? हमें एक बात बताओ, रतिया भर तू कौने भतार काटी के लइके घूमत रहे हो मेलवा में? यहाँ हम अगोरत अगोरत हम कहित है, अब अइहैं, अब अइहैं, अब लइके जइहैं मेला देखावे। हो दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तू भतार काटो पुरबहक लइके मेला देखावे जात हो। कौन ससुर बताइस है, कौने का डेरनाई दिया हिम रहि गा है? हाँ, जैसे बताई देते तो वही के उजार दियबो, बताई दिहिस है केहू तो। बहुत तोहार मन बढ़ गया बा, बहुत तोहार मचकुल्ला मारे के हर बार मन करत है। वह भतार काटो जौन हई, मिल जाती एक दाई तब उनके हम बताई दीत कुलिये, बनाई दीत इज्जत पानी। बहुत घूमे में परक गई ही, वह हमरे भतारे के पाई जात ही तब कुल, और तोहरे, और तुहूँ जब देख लेत है ना तो खब लपलपात हव ओकरे आगे पीछे, हैं, बहुत लपलपात हव। और हम जब 10 रुपया मांग लीत है, 100-200 मांग लीत है, तो तोहरे कमाई में ऐसे आग लाग जात है। आग लाग जात है तोहरे कमाई में। मने 8-9 दिन वराई गए, लेकिन कहियो लइके गए नाई घुमावे। हाँ, कहियो लइके नाई गए घुमावे। एक ठो साड़ी मांगे रहन, तवन साल भर बीत गए, एक ठो साड़ी नाई खरीद के लाइके दिहो है। अब वन्हे, हाँ, गजरा लइ जाके दियत हैं। अब ओकरे बाद में वन्हे साइकिली पे, मोटरसाइकिली पे बैठा बैठा यहाँ बजारे, वह बजारे घुमावत है, मेला देखावत है, रात रात भर गायब रहत है। दादा हो दादा, शुक्र मानो कलुआ के कि आके हमें कुल बताए दिहिस। अच्छा, अच्छा, ई बात अब समझ में आए। वह सरऊ 10 रुपया लइके अउ आइन है, सरऊ चुगली कइ दीन है, मिले वन्हे तब बताइत हई हम। झिनकू के बप्पा, एक बात जान लो, लड़िका कुछ कहो तो हमसे बुरा केउ होई नाई, बहुविध झगड़ा होई, बहुविध झगड़ा होई, जान लियो। लड़िका कुछ कहो ना, कलुए हमार सब सोना बाय, आज पूरा खबर हमें बतावत है, पूरा खबर बतावत है। और तोहार जैसन चाल ढाल बाय ना, उहे बाय कि उहे कुल बतावत है। आइ गयो सरऊ, तू आइ गयो, पानी मा आग लगावे चलत हो तू। कब हम पुरबहक लइके गए रहन मेला घुमावे, सारे नहीं कहते, आज चुगली लगाई देते, सारे घर में झगड़ा कराई देते तैं। जब देखो तब सरऊ यहर वहर के बझाए के तू खाली मारपीट करावे के चक्कर में रहत हो। तू चाहत हो कि हमरे दोनों जने अलग हो जाई, अलग हो जाब सरऊ, तो जौन कमाए कमाए लाइके दीत बाटी ना, आज घर में बड़की अम्मा, बड़की अम्मा कह के खाई लेत हो सरऊ, तब पायो तब पता लागी। जौन घर से भागत हो तब घर ही हमरे घर देखात है, बड़की अम्मा का बनाए हो, बड़की अम्मा का बनाए हो। बहुत सरऊ तू चुगली करे में एक नंबर का होइगा हो। हाँ, हाँ, वहीं जहाँ सर्कसवा लाग रहा, वहीं पुरबहा के खड़ियाई के ओकरे बाद में मोटरसाइकिलिया खड़ा कइके पार्किंगिया में कहे है कि चलो पुरबहा चाउमीन खाई लियो, मोमोज खाई लियो, और चलो सर्कस तुम्हें दिखाई दी। तब बड़के झुलवा पे झूलत रहे हो, तब हमहू और ढुरकुलिया दोनों मिले गए रहन मेला देखे। तब देखेन त हम कही बड़की अम्मो आही त लाओ चली 10 ठो रुपया मांगी ले, हमहू आइसक्रीम ice cream खाई लेबे। तब देखेन कि बड़की अम्मा नाई रही, तब हम आयन दौरा दौरा, हम कहेन चली देखी बड़की अम्मा का करत ही। तब आयन घरे देखेन तब बड़की अम्मा तोहार इंतजार करत रही। तब तू जब पुरबहक लइके घूमत हो तब बड़की अम्मा से हम बताएन, तब बड़की अम्मा जान पाई है ना, नहीं तो बड़की अम्मा के तो पता ही नहीं रहा। भैया बाबू, ई तो सार पूरा पोलवे खोल दिहिस। अब कुछ जुगाड़ लगावे के परी, नाहीं तो मार तो खाए के निश्चित बाय। अब बताओ, अब बताओ, लड़िका झूठ बोलत बा? लड़िका झूठ बोलत है? दूसर केहू आए कुछ कहे हुआ तब तो हम एकदम यकीनो कैलित कि हाँ, तो चलो झूठ बोलत बा। आँखी से इहो कलुआ ढुरकुलिया आँखी से तुहें देखिन है, तू ए भतार काटो के लइके घुमावत हो, आए? और हम जब मांग लीत है 1 रुपया तो तोहरे कमाई में ऐसे आग लाग रहत है, ऐसे आग लाग रहत है तोहरे कमाई में। हाँ, 1 रुपया निकरत नाई है दहिजरू के पूत, घर लुटना भा हो तू, घर लुटावत हो तू पुरबहा के चक्कर में। मिले भतार काटो वन्हे तब हम उनके मांगी के बार बीनित बाटी, वनहु के छोड़ब नाई। अरे बड़की जिज्जी, हई घरम की नाई? किया हुआ बहिनी, किया गोहरावत बा? आओ घरहिन त बाटी। अरे बड़की जिज्जी, मेलवा लवा नाई गए रही घूमे तू? तू घूम के अघाई गयू है ना, तू घूम के अघाई गयू है ना, भतार काटो, हमरे भतारे के लई जाए के घूम के अघाई गयू है ना, तुहे तो खूब बढ़िया बढ़िया खियावत पियावत है ना, तू तो अघाने ही ना, तब आई हू हमरे जले पे नमक छिड़के भतार काटो। नाई, नाई, अइसन कउनो बात ही नाई बाय बड़की जिज्जी। हम कहन कि जात बाटे बनवारी तो हमहू के लियाए चलते, घुमाए देते, तो मोटरसाइकिलिया बैठा के लइके गए रही, नाहीं तो और कौनो बात नाहीं रहा। और हमरे सब सखी सहेली रही, घूमे गए रहन, जात रहन, तो हम कहन बड़की जिज्जी के नाहीं लायो, तो कहिन छोड़ो या उनका, ओकर मोटकी के काव नाव लियत ही, या नहीं बनवारिया तो कहिन है, नाहीं तो हम तो कहते रहन कि बड़की जिज्जी गोहराई लियो, बड़की जिज्जी गोहराई लियो। कहो दहिजर क पूत, तोहार खटिया निकरे, हम मोटकी भैंसिया होई, हम मोटकी भैंसिया होई। रुको, आज तोहार हम मेहमानी बनाई दियबै, आज तुहें बिध से कूट दियबै हम। तू बहुत बलबलाई गा हो, बहुत आग बोए दिहे हो और कुछ नहीं। आज तोहार हम अच्छे से मेहमानी बनाई दियबै, आज तोहार हम पूरा दुर्गा पूजा घुमाई निकाल लियबै। कुलिये दहिजर क पूत, तुहें भगवती माई लूट के लइके जाए, तोहार खटिया निकरे। अब बोलो, अब बोलो दहिजर क पूत, अबहीं तक तो कलुए कहत रहा कि गा है घूमे, गा है घूमे। अब बताओ, पुरबहौ कहत रही कि जब बड़की जिज्जी के लियाए लियो, बड़की तब मोटका हम तुहे नजर आई थई, हम जाई तोहरे संगरिया तो तोहार कुछ तूर दिए। मने बताओ, रात भर हम तोहार इंतजार करेन है कि आज अइहैं, अब घुमइहैं, अब घुमइहैं। अब तू दूसरे दूसरे के लइके घुमावत हौ। आज तोहार हम बिध से हाथ गोड़ तूर दियब दहिजर क पूत। अरे मोटकी छोड़ दे, अब ना मार, अब ना मार रे मोटकी, अइसनो को अपने आदमी के मारत है रे मोटकी भैंसिया, गदहिया, छोड़ हम्मे, छोड़, छोड़, छोड़ दादा, छोड़, छोड़, चल तोका लइ चली थे मेला घुमाई दी थे, चल। देखो भैया बाबू लोग, यही के नाते कहिला कि आपन घर संभारो, आपन घर देखो, दूसरे के मेहरारू के लइके घूमबो तो लात जूता कुल खाबो। अरे बाप, मारिस मोटकी हथवा गोड़वा तूर दिहिस। भैया बाबू लोग, तोहरे लोग से हाथ जोड़ के निवेदन बाय कि मेला में जायो तो बच बुचा के जायो, अपने मेहरारू के लइके जायो, दूसरे के मेहरारू के ताक्यो तो तोहार मेहरारू तोहार कचूमड़ बनाई दी, हाथ गोड़ कुल तूर दियई। दुश्मन मिले सुबहिये मगर मतलबी यार न मिले। पुरबहौ आइ के जले पे नमक छिड़क दिही, सोने पे सुहागा होइ गई दादा, हाथ गोड़ हमार तुराई दिही। आहा, अब तो का होई हमार।